मारिया दयू, यही जून से तपै लाग्यो तू, यही जून से तपै लाग्यो दयू महाराज, यही जून से तपै लाग्यो। उनका यह काम है कि अम्मे बप्पा क सुनबे, अम्मे बप्पा क सुनबे, उन्हीं का सुनौ और हियाँ हमें बैठाए दिहिन ही। अरे कम से कम बैठाए दिहो है, ठीक है, सेवा सत्कार करबे, लेकिन अभी यह ई मतलब थोड़ो ना है कि हम बाप महतारी के हियाँ ना जाई। अरे सराध है, पहिला सराध है, बलाइन ही, कोई प्यार से बलावे तो जाए चाही कि ना जाए चाही? या करम देखो, कोई द्वारे नहीं है कि कोई द्वारे फूल। अरे ठीक है, अरे ठीक है, अरे दादा हो, हे नाथ, हे द्वारिकानाथ, अरे दादा, कहाँ गयो सभे? आय? ब्लाउजियो कहूँ रख दिहन। अरे, चलो कोई बात नहीं, जाब तो हइये है। अब निकरियो, अब निकरियो, आओ, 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 आओ। कहाँ है दादी तोहार? मम्मी से झगड़ा भा, कहूँ गई। मम्मी झगड़ा भवा? अरे दादा, हम खेतव रहन, ये झगड़ा हुअत रहा। हाँ, मम्मी से भा है। अब्बे भा है? अच्छा, अच्छा। ओह, अरे जल्दबाजी में हमहूँ भूल जाइत है। बिलौजिया के मैचिंग लाइन नहीं जाइत है, बताओ। रहि गा हमार बिलौजिया। जाओ मोबाइल लेके आओ, हम मिलाई उनसे बतवाई। हाँ, जाओ लेके आओ मोबाइल, मोबाइल लेके आओ, उनसे हम बतवाई, जाओ। यह करम दादा, हम खेते में रहन, हियाँ झगड़ा हुअत रहा। हे भगवान, हे द्वारिकानाथ, अरे नाई निपट गयन हम, हम नाई चला गयन दादा, यह दिन देखे खातिर हम परा रहि गयन। लाए? हाय पैसा वैसा है वहाँ? हाँ, हाँ? हाँ, पैसा पड़ा है। हाँ, तू का करत रहो? घरे। घरे रहो? जाओ बैठ पढ़ो जाए। अब एक लोटा ताई पानी ले आओ, मन हुआ तो सींच लेई हम, सींच लेई दे हम। जाओ एक लोटा पानी, जाओ एक लोटा पानी ले आओ भैया। अरे उठाऊ भैया, फोन उठाऊ, कौने दुनिया में धरे हो मोबाइल? के फोन आवत है? हेलो, हेलो भैया। हाँ बप्पा, पालागी। मारे जुग जुग जियो, जुग जुग जियो भैया। हाँ, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। और हुआँ हाल चाल बताओ बप्पा, ठीक ठाक है सब? अरे आपन हाल चाल बताओ, ठीक ठाक हो? हाँ हाँ, हम ठीक हन, ठीक हन। धान खेत अब धान निरावत रहन भैया, अब घास लइके आयन है। आय, और बैठन द्वारे पर तो देखेन कोई द्वारे पर नहा नहीं तो तोरे हैं पूत का घोरावा शैलेश का, तो वह आए, हाल चाल भवा, तो पता चला कि तोहरे महतारी रिसियाए कहूँ गई हैं। हाँ, अब्बे झगड़ा भवा है, पता नहीं काहे भैया झगड़ा होत रहा, हम नाई जानी थे। काल संझा का जौन भवा तौन हम सुने नहा। काल संझा से तोरे हैं मेहरारू नैहरे जाए खातिर कारण किहा है। अच्छा। तो हम जौन जाना है तौन तुहसे बताई थे। वह यही जुन फिर भवा होई, वह द्वार अपना आई है, वह रिसियाए कहूँ गई है, कोई के बैठी हुई है, चार जनी से मुँह मा मुँह जोड़ के आपन दुख रोवत होई। हाँ, हाँ। हाँ, ना मरी वही ना मरेन हम। हाँ, दुई जन मा से कोई नहीं निपटेन, निपट गयन होता तो ठीक रहा, कम से कम ई खरस्टक खतम हुअत। तो भैया रे, कुटकुट कुटकुट यह बात खातिर हुअत रहा, तोरे है ससुरार ठनी है सराध। तो सराध ठनी है तो वह जाए खातिर अटकी रही कि हम जाबे, तो महतारी के अपने जनते हो, और सरधिया हियो पर है पंचमिया। हाँ, हाँ। आय, तो वह कहूँ कहीं बैठी कहीं कि ऐसा है कि अपने है सरधिया है, अभी न जाओ, और तोरे हैं फिर सप्तमी अष्टमी परी तब चली जाओ। बाबा, लो पानी। ले आओ भैया, ले आया। ठीक है, जाओ, जाओ भैया। अतरन खत्तिर ठनिका तोहरा मेहरारू जवन कारण किहिन भैया। हाँ, खूब कारण किहिन, वह खाइन पीन नाई, पल्ला बंद किहिन चट्ट दे अंदर भई। तो फिर यही जुनवाए किहिन वही है। हाँ, जब वही रिसियात ही भैया, पल्ला बहुत जोर से पटकत। अच्छा। भैया बहुत ऊब गन है हो, दिन भर काम करी। हाँ, ओकरे बाद जब खेते से घरे आई तो कर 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 हिया ई सुनी थे कि दुई जनी में झगड़ा भवा है। वह रिसियाए गई है, कोई के बैठी हैं। अब जाई, एक लोटा पानी या लड़िका नाती लइके आवा है, पी लेई, तब जाई उनका हेरी जाए। हम कहित है, हम उनसे बतवाए लेइत है बप्पा, आप फोन रखो, आप फोन रखो, हम उनसे बतवाई थे। तो हमार बात सुन लियो, वह जाबे हैं, तैयार ही हैं, तो उनका जाए दियो, जाए दियो, ये सब निपटी। होई पाई तो होई, नाहीं तो ना करा जाए। हाँ, ना करा जाए, कौनो दिक्कत नाहीं है भैया, लेकिन उनके हैं सराध हुए, करे सराध। सुनो, महतारी तोरे बोली जनता हो, कहूँ वही में बोल बैठी कि बड़ा आज सराध करत हैं, बड़ा आज वैभव दिखावत हैं, बड़ा बटोर किहा हैं, बड़ा खवाई पियाई ठाने हैं। जिंदा रहे जब तक, तब तक उनके कौनो ख्याल नाहीं किहिन, ध्यान नाहीं दिहिन। तो भैया वह बात चलंतु कही ना, संसार पर कही ना, कौनो उन्हीं का तो कही नाहीं रहा। यह क्या खत्तिर भैया तोहरे दुलहिन जवन नाटक और जवन ड्रामा दिखाइनी, अब तुहसे का बताई हम। ठीक है, हम उनसे बतवाए लेइत है, आप रखा तो जाए फोनवा। हाँ, हम उनसे बतवाई थे। हाँ, हाँ, तो तू मिलाओ, मिलाओ, हम धरित है, हाँ? हाँ, धरित है। हम जाने ना कलेश करिहें, देखियो मना कइ दिहिन। अरे, हमार किस्मतिये बौराहन है, न मैं सुने, न कोई सुने। आज हम इनका देखइबे तमाशा। बहुत होइगा, बहुत बर्दाश्त किहन, ना कइ पइबे अब हम। बताओ हाल, ये इतना देर से इनका फोन मिला है, नहीं फोन नहीं उठावत थी। बड़ा दिमाग खराब हो जात है। चार पैसा कमा के दिन बहिरे चलाऊ तो घरे करकच होई, ओकरे बाद जब करकच होई जाई, फोन मिलइयो तो फोन ना उठाइए। पता नहीं का बात है। फिर से मिलाई थे इनका, आज हम होश सही कर देबे। एक बात बताओ, अतरा देर से तुका हम फोन मिलाई थे, दुइ चक्कर फोन मिलाई चुकन, का करत हो, काहे नहीं फोन उठाए? का बताई दी, काहे नहीं उठावत रहन? हियाँ जेके ठिना बैठाए गए है, तेहसे पूछो ना। का भा है अम्मा से, का भा है तोहार? अम्मा से का भा है? जब हम तैयारी बनाए लिहन, हमें भैया फोन किहिन ना कि चली आओ बहिनी, सराध है हमरे, तो काहे के मना किहिन? अम्मा बप्पा सबसे पहिले, अम्मा बप्पा काहे के मना कर दिया? तो अम्मा कौन गलत कहिन? हियो तो सरधिया है। हमसे बुरा कोई होई ना, हम बर्दाश्त वत्तई करबे, जत्ता बर्दाश्त कर पइबे। अच्छा। जब से आए हैं तब से नौकरानी बनाए के रखे हुए बिल्कुल। आए, खाना, पानी, बर्तन, चौका, खाली यही खातिर आए हैं हम। देखो, ऐसा है कि जैसे हमार महतारी बाप, वैसे तोहार महतारी बाप। अगर वह कुछ बोल दीनी तो सिर्फ अतरे खातिर बोलीनी कि ऐसा है कि हर साल हियाँ नाहीं रहत हूँ। आए, और अब बहाना कह के चली जाती हूँ, तो कम से कम हियो तो सरधिया है, तो वही दिन अकेले कौन मेर के अम्मा सब निपटाए ले हैं, कौन मेर के कह दे ले हैं। ये कुंगरी तोहार महतारी नाई लगावत ही कौनो चीज में, लेकिन हम कब्बो तूसे शिकायत नाई किहन है। सुनो, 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 हमार बात सुन लो, हमार बात सुनो, पहले हमार बात सुनो, हमार बात सुन लो। ई नाई है कि खाली अम्मा बप्पा के हम सुनी थे, तोहार नाई सुनी थे। अरे तो हम तूसे शिकायत किहन कि हम ई नाई करा चाहित है, हम कहते हम सबके सेवा करित है, लेकिन जब हमार नैहरवा जाए टाइम आवत है, तब काहे सबके मुंह में टियप लागी जात है? देखो, ऐसा है, तुका जाए के तू चली जाए, ठीक है? हाँ, हाँ। ठीक है, अब हमार बात सुनो, बीच में बोलो ना, हम कहते जो तुम बिल्कुल ध्यान से सुनो। अब्बे तू कमरा से बाहर निकलो, बाहर निकलो, चाय बनाओ, बप्पा का दियो, अम्मा का दियो। जाइत है, जाइत है, चाय वाय, जाइत है, चाय वाय बनइबे। और एक बात और कि हुआँ चली जाओ, हुआँ सुनो, हुआँ भाई भतीज का, भौजाई पाए के भूल ना जाओ। तो क्या हम फोन करी, फोन ही ना उठाओ। अरे, तनी एक शरम लागे लागत है, समझा करो, पहुँचते पीछे से तू फोन बजाई देओ, तब का कहिहैं सबे कि तुरंते पहुँचते धधाने रहत है, तुरंते फोनवे बाजे लागत है। ठीक है, रखो।